वीडियो का स्टोरी यही मेर है, कहा कि हे ठाकुर, खूब टाइट आवाज मा कि अगर हमार खेत एक महीना के अंदर नाहीं छोड़ देते हो तो तोहरे नाम एफआईआर कर दियब। ए ठाकुर, एक महीना के अंदर हमार खेत नाहीं छोड़ दियो तो, ए चच्चा, हे। हाँ, हाँ बाबू, अरे, हमरे वीडियो बनावत रहन, वैसे ही तो चला जाते हो यार। बे, मारो मिटाई दियो एक क्लिप हमारे। वैसे ही चला जाते। अब ये सारे तो हमको अपनी घर के सख्तियार बड़ा स का रे। रोज तो हम कुल ये करत हुआ सब, कक्का रुपया कमैला सब सारे। हाँ? यहाँ तो हमरे यूपी बिहार मा कमी है। मनु एको रुपया कमैला हा कुल? अरे पहिले काम ना करिहैं, पहिले पैसा हेरे लगिहैं। अरे 2, 4, 6 महीना साल खाड़ करबो कौनो चीज तब तो पैसा मिली, पहिले न तोहें पैसा मिले लागी। अच्छा, और अपनी घर के सार में हाँ, हाँ, जाओ, जाओ। तैयार हो। जाओ तू, जाओ बताई। वीडियो का स्टोरी याद है ना? हाँ, याद है। बढ़िया टाइट से शुरू करो। ए ठाकुर, एक महीना के अंदर हमार खेत तू कहाँ से आ गया यार? बिचवा में यहाँ वीडियो बनावा जात रहा यार। का करत हो भैया? वीडियो बनाई था यार। अरे तोहरे सब घर के सत्यार हो यार, अको पैसा वैसा पावत हो? हाँ पाई था, 40,000 हम पाई था, 50,000 ही पावत है। अच्छा, झूठ बोलत हो, यही में कपड़ा पहिर के 40-50 हजार कमात होबो। जब जानत हो तब का पूछत हो? चलो ठीक है, घर का सत्यार हो, बनाओ। हाँ ठीक है, जाओ तो हम सबका बनावे दियो बस, जाओ। चलो शुरू करो। ए, एक महीना के अंदर हमार खेत ना छोड़ दियो तो तोहरे नाव एफआईआर कर दिया। सही बोलेन है ना? हाँ, बहुत बढ़िया कैरेक्टर है। चलो। कैमरामैन, बढ़िया से एडिट करे वहाँ। हाँ, हाँ, बढ़िया झक्कास। हे चच्चा। का रे? अरे कुछ जान पायो है? नहीं, हम तो नहीं कुछ जानिए, का बात है? अरे बंडहवा और नवा। ऊ? हाँ, वीडियो बनावत है नीक पैसा कमाने को। अच्छा। और स्कॉर्पियो खरीदत है। स्कॉर्पियो खरीदत है? हाँ। इतना उ सारे कमाई ली। हाँ, और चलो तुहू बूढ़ हो। हाँ। और हमहू हन। हाँ। चलो हमहू दोनों ने वीडियो बनावा जाई। हम जे किनल जाई। हाँ, हमरे सबके पैसा ढेर हो जाई तब गाड़ी हो जाई। खरीदे। हाँ। चल, चलो। चल सारे बनावा जाई, चल।